चाची, क्या चल रहा है? अरे चिंटू की मम्मी, तू कब आयु? माँ जी, तुम जब खेत की तरफ आ रही थी ना, तो हमें लगा कि तुम खेत में जा रही हो बियर ओर पीने। हमें नहीं पता था कि आप बियर पीती हो, लेकिन जैसे ही तुम निकली हो, मैं आपके पीछे पीछे आई हूँ। अरे तो का बा चिंटू की मम्मी, बियर पियब कौनो बुरी बात थोड़ी ना है। तमाम रोग वोग ऐसे जवन है दूर रहत है। बियर पिए से शरीर का बहुत फायदेमंद रहत है। अच्छा अच्छा, आप पियो, अगर हम लोग पीने लगे तो कहेंगे मिटा दिए, मिटा दिए हमें। अच्छा वो सब छोड़ो बहू, ई बताओ कपड़वा ई कौन मेर पहरे है दादा? अरे गउँवा महिया देखिहैं, गउँवा के मनइवे तो काव कहिहैं? मम्मी जी कुछ नहीं, आजकल सब कुछ चलता है, ठीक है? हर कोई जो है नए जमाने की सोच रखता है, आपकी तरह नहीं है गुजरे जमाने वाली सोच रखने वाली। आहा, आदत ज्यादा तो देखात है तोहार कुल, जवन नहीं देखावे के चाहे वो तो तोहार देखात है, और सब नए जमाना के सोच रखा है। अच्छा अच्छा। अरे बहिनी, हमार करम फाट रहा कि तुहें जैसन बहू हम्मे मिली। 11 सोमवार बरत रखे रहन, तब जाए के हमरे बेटवा के शादी तय भय रहा। बहुत खुश रहन कि बहुत नीक पतोह हम्मे मिली, लेकिन जौन मेर मिली है, जवार देखत है या बहिनी। क्या मम्मी जी, अब आपको क्या समझाएं हम, ऐसा पहनावा कॉमन है आजकल, हर कोई पहनता है। बड़ी मुश्किल ये है कि आप कभी शहर गई नहीं हैं। आप कभी शहर के हर जाती तो पता चलता कि लोग कैसे रहते हैं, कैसे खाते पीते हैं, कैसे पहनते हैं। हाँ हाँ, तू ही खाली शहर गई है, आधा ज्यादा उमरिया हमार शहरवे में बीता है, ठीक बा? एका कुल हम्मे ना बताओ। 2.5 बाई 2.5 का रूम रहत है, वही महिया बाथरूम रहत है, वही में किचन, वही में सो बैठो। हम्मे ना बताओ शहर का कहानी, हम खूब अच्छे से जानित है। अरे मम्मी, तुम जब गई थी तब झोपड़पट्टी वाला जमाना था, आजकल तो फ्लैट वाला जमाना है। फ्लैट में जो है हर सब कुछ अवेलेबल रहता है। क्या मम्मी जी, इसीलिए मैं आपसे बात नहीं करती, क्योंकि बात में आप हारेंगी नहीं। अच्छा मम्मी जी, ये बताइए, आप रोज रोज खेत में आती हैं शाम के टाइम, इसी टाइम, और आप बियर पीती हैं रोज ऐसे? अरे नाही बचवा, आज मन कहिस ऐसे चला आयन, तो जवन है निरहू ही लाए के लुकुवाई गए रहे, ये घसिया महिया, तो वही के निकारेन पायन, तो हम कहन लाओ पी ली, केउ नहीं रहा वही के यही। हमें कुछ गड़बड़ लगा, हमें पता था कि आप कुछ गड़बड़ करने जाती हैं खेत की तरफ, इसीलिए मैं आपके पीछे पीछे चली आई। आप जब खुद ही इतना गलत काम करती हैं, तो दूसरों को कैसे मना करेंगी? अरे भागो बहिनी, ये सब कॉमन चीज है आज के युग में, ठीक है? बियर पियब कोनो बुरी बात नहीं है, ठीक है? अरे गोरी तोरा चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ई लखनऊआ। अरे गोरी तोरा चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ई लखनऊआ। वाह, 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 वाह रे कल्लुआ। हाय रे हमार बेरवा, हमार बेरवा तू कैसे पाई गई मोटी दादी? हम 10-10 रुपया सबसे मांग मांग इकट्ठा करी थे, ओकरे बाद बियर मंगाई थे अपना पिए खरती, और तू हमार बेरवा कहाँ पाई गई? यहीं लुकवाए रहनी, यही भलुहवा महिया। अरे कल्लू बेटवा, नहीं जान पायो, ये जवन है नहीं चिंटू के मम्मी, ये पिछवा पिछवा हमरे आइन, तो हम बेरवा ही जब पाई गए हम ना, तो झूठा ऐसे मुँह के लगाए रहन कि देखी काव कहतिन, एन्ने चूतिया बनावे खरती हम बेरवा निकाले रहन। हेलो कल्लू, या हेलो, अपन बेरवा लियो। हाँ दादी, हम तो जवन है चौंक गए, हम कहन ऐसन तो नहीं कि दादी पाई गई तो हमें मरिहैं वरिहैं। सच में मम्मी जी, हमने तो आपके ऊपर शक किया, मैं तो बहुत बेवकूफ निकली। यही लिए तो कही थे, यही लिए कही थे शहर वाले बेवकूफ होते हैं, वरना चाहे जब बेवकूफ बनाई दियो। बताओ, हम ऐसे झूठा खाली मुँह के लगाए रहन, और तुहे लाग के पियत है ना। अरे मम्मी जी, हमने आप पर फोकट में शक किया, हमने बेमतलब का हमने जो है आप पर शक किया। आप बहुत अच्छी मम्मी हैं। चलिए घर चलिए, हम भी चलते हैं। और कल्लू, और तुम जो है हाँ, बतावा जा, का हुआ? कल्लू, तुम आज से बियर वियर पीते हो, तुम्हारी किडनी उडनी खराब वराब हो जाएगी, ठीक है? तुम एक अच्छे बच्चे बनो, काहे बियर वियर पी रहे हो आज से? अरे, हम आजे से बियर नाहीं पीते, हम बियर बचपना से पीते, जैसे पैदा भए रहन ना, ओकरे यक्के महीना बाद से बियर पिए के हम चालू कर दे रहन। हम अगर बियर ना पी ना, तो हमरे नींद नहीं आवत है कहियो। जितना सब पी के टुल रहत है ना, उतना हमरे हरदम वैसे नशा रहत है बियरवे से, ठीक है? जितना सब पी के बेहोश होते ना, उतना हम पीते तो हम होश में आई थे। वाह कल्लू, मैं तो आपको बहुत अच्छा जानती थी, आप तो बहुत बिगड़े हुए बालक हैं। एक कहावत है ना, अच्छे बाप के बिगड़े औलाद, वैसे जाने रहो। उनसे बिगड़ायल पूरे इलाका में नहीं मिली है तुम्हें। एक बैठउआ में तीन चार बियर पियत है और तीन चार पैकेट नमकीन खात है। आज कान कैसे एक्के ठो मंगाइस है, भर्ती उर्ती कमी रहा हुई, पाए नहीं हुई, पैसा वैसा नहीं रहा हुई। अरे दादी, रहने दीजिए, इतनी भी तारीफ की जरूरत नहीं है हमें। ये तारीफ की बात नहीं है, ये बहुत बेइज्जती, बहुत भद्दगी की बात है। अगर कोई समझ पाएगा ना, तो तुम्हारी शादी भी नहीं होगी, कोई शादी करने के लिए नहीं तैयार होगी आपसे। अरे शादी नहीं हुई तो का, हम बिहार से ले आए बिहारिन। वाह रे कल्लू वाह, अरे तो खून पानी के करू है? और का, हम मामूली समझे हो का? ठीक है मम्मी, मैं तो जा रही हूँ घर, मेरा तो सर चकरा गया आप लोगों का ये कारनामा देखकर। देखो मोटी दादी, देखो आज हम तुम्हें बचाए लिहन। अरे कल्लू भैया, काव कही, तू तो बहुत तारीफी वाला काम किहो।